काल भइया करवा चौथ रहा, बहुत मजा आए। साल भरे में अइसन एक दिन आए, जौने दिन हमें बर्तन नाय माजे के पड़ा। मेहरारू रात भर पूजेस, पता न कइसन झन्ना चलनी में कुल देख नायस, बहुत ऐस रहा। यार सुने है आज मेलऊ बा कतऊँ, उन्हें उठे से पहिले सोचत है एक चक्कर घूम आई, एक बीड़ा खाई ले पहिले तब। का भाई? रच के गोबर फेंके जात रहे, रच के सुरतिया देता न एक बीरा। तो जा गोबर फेंका ना, सुरतिया का खाबे? एक बीरा देत भाई। हला ला, एक बीरा ले ले। जब देखा तू सुरतिये मांगे पहुंचा रहत, राजू मंगता है का? अरे यार, एकदम बकचोदई है का? का बकचोदई है? सबेरे लोटा लेके जाबा तब एक बीरा खियाई दे, 2 मिनट बाद फिर गोबर फेंके जाबा तब एक बीरा खियाई दे। अरे तो नाई देख रहा, चोराए ले होता है, नाई तो एक बीरा देख तब फेंके होता है। मेहरारू ऐसन पाए है चापे तोहार गोबर और घास करे भेजत रहत तोहें। अरे भैया, मेहरारू कहा था। का भा भैया? काल तो एकदम भगवान वाली फीलिंग आवत रही यार। बक। अरे काल करवा चौथ रहा भाई, ऊ झरना में देखत रही चाँद के सामने, ऊ चलनी मर्दवा। वह चलनी झरना। हाँ। भाई जौने समझा। तोहें देखत रही? काल बड़ एक्को काम नाय करे के परा भाई। हम तो सोचे खाली हमरा ही मेहररुआ इतना सेवा करता। जान ल काल एक्को काम ना छुए देस, मस्त एकदम, का बताई। लेकिन यार, तोहार जिंदगी एकदम नरक भई बे, जाने? काहे के कि रात भर भले पूजिन, भा सबेर गोबर फेंके जब तू जात है, त का करी? ई तो एक खे हमार मेहरारू देखत है, सोवत है, रात भर पूजे से, और आजो इतना टाइम हम बर्तन ना माजे, उठ के बर्तनौ माजे, कपड़ौ धोए कहे बाटे। अरे भाई, साल भरे में एक दिन ऐसे ना आवत है, भगवान वाली फीलिंग। हम सोचे सरवा रोज ऐसे ही रहे। तोहें एक बात बताई देई, तो वो ऐसे ही रहा करे। हाँ। मेहरारू क हरदम अपने ठपस के रखा करे, हम बताई देत ही। दबाई के रखबा, कुल सुने और गोबरौ फेंके जाए, बर्तनौ माजे, कुल करे। अब देखा सबेर भा बाटे, तब बस तू लपटा है, देखत है बहिं नान चलावत रहे, बहिं जात है गोबर फेंके। अब एक हमार मेहरारू बा, चाप के रखे रहित मर्दवा, एस लुहाट नाय, कतौ हिलिन नाय देत, कतौ जाए आवे देत थोड़ी न हम। का हो हे, तू बकर बकर करत ह, तोहे रोज एक ठे भकचोना आदमी मिल जात है। कैसन रोज याग पहुँचा रहत है? सुरती खाए आए रहन, हम ना दे। धोए के लई आवा। जा धोए के लई आवा। काल पहिन पहिन कुल रौन सौन दिहा, ललकी साड़ी हमार कुल मस्त से धोए दिहा। टूट गयू का? ये बहुत बढ़िया मेहरारू बा, बखानत रहे। अरे यार, का बताई भाई, का हो, एनसी हम खूब बखानत रहे, तू काल हमें पूजू है, और आई कैसे करता हूँ? देखत है, ऐसे मेहरारू रखी जात है। और तोहार वहाँ जाबा बच्चा घरे ना, तोहार तोहई से दबवावे लागे। अरे, वो हम जानत है, एक कहावत ना है, कहा बा, अपने मुँह मियाँ मिट्ठू। अच्छा। अपने आगे अपना ही बखान करत है। ई का तू मुड़वा पे लादे है बानर, ये छोड़ा। गोबर ले जात रहे, गोबर ले जात रहे। दिन भर गोबर फेंकत रहते न, अपने मेहरारू से देखत हूँ, हरदम तरसत हन बेचारू। कहो, अपने मेहरारू कल सुने झुमका देवाया है सोने का। ए मोर भैया, ए मोर भैया, जिन बता, तोहार गोड़वा दर्द है। कुछ देवाया है, खाली झुमको तू देखो है। काव काव देवाए रहे? काहे बताई, अब देख लियो झुमका जो ए भाई, ए। देखा? कहत ही भाई, जिन बताओ मोर भैया, जिन कहे। देखा, इनकर मेहरारू झुमका पाई गइन, कितने का रहा? 60,000 के। 60,000 का रहा। और तू? ए कुछ नाई देवायन। शीशा के चूड़ी देवाए होता तब वो हमारी आज बर्दाश्त हो जाता ही। पड़ोसन झुमका पहिनत हईन, आग लागे तोहरे कमाई में, ऐसे झुझुआते जिंदगी जात हमारा। जरा तू यार आइए आग लगावा, ई बिना तोहे भगवान करे होते न सुरतिये खियाई दे रहो, कब्बे चला गो होता भाई। काहे देवाया ना भाई, मेहरारू तोहार। अरे यार, ऐसे जिन कहा भाई, जे जियरा लई लेही हमार भाई तोहरे। अच्छा, जाते एक काम करा, नाई देवाया तो जा बर्तन चूल्हा करा, जा माजा धोवा। अरे भाई, का बताई हम, बिहे आई है, सुन लेत है, इतना बखानत सेवा होत भाई, कपड़वा धोवत है उनकर। हमार है भाई, हमार इनकर है, हमार का करे धोई ही? हे सुना, हमरो सड़िया धोई दिहे, बताया जिन। अरे धो दे, चुप रह तू। अब जवन बर्तनवा माज देहे है, माजत माजत कटकटान वो ऐसे लबलबाई धई दिहे। हम ए का राजू, बर्तनवा माजत, कपड़ा कुचारत है और कुछ कुछ करत का? बहनिया माजेस भाई, बहनिया माजेस है, हम कहाँ माजे बर्तन? देखइन में लागत कैसन है। जा तू अपन काम करे, गाँव भर जानत तू कैसन है, जाने। हम तो जाब यार, ये सुरती खाए के नाते रच बैठ गया, तू बहा दिया देखता ही मन। जा, जात है। लेकिन यार, तू तो बड़ा मेहर बसा आदमी है। हट, चला जा, कहत है। आइ रहा सुरती खाए, गाँव भर भीख मांगत है। तोहरे नाते उ बोले समय। हमरे नाते ढेर का बा, मार देब दतवई उड़ जाए, कूच देब ऐसे ये बहा। कूच कुछ एक तो देबो। कुछ देवाया नाई करवा चौथे में। उ भड़कावत है, गोबर फेंकना सरवा। आज के ओकर मेहरारू देखबू, अब हम जहीं सरो बर्तन मजी, सबेरे सोई के उठा है, नान चलाएन है, पड़वा कोयर नान है, वो भाई गरहन गोबर फेंके, सबेरे लोटा लेके आन, सुरती मांगत रहन हमसे। हाँ, तो इतना काम करन, तू का करा? उहे बर्तन माजे, उहे जूठे जूठे रख दिया। ओके, हम भौकाल बनाए है, हम कुछ काम ना करी, हमार मेहरारू पूजे बाई, उ, तू कहत हऊ कि कटकटान में बर्तन। भ सबेर यही हम काले तोहसे कहे रहे कि आज पूजत हऊ, काले से हमें बर्तन माजे के परे। तो कुकरवा जब माजे है। कुकरवा माजे है। अब बोलू जिन। ओकर रबड़वा निकाल कर ये कहे कि नाहीं माजे, कटकटान रहा कुल। हम ओमन हिल के कहतू माज दे, कहतू। हिली जा, नदी के गाड़ू। हिली जा। करवा चौथ भूखी रहे, नहीं बिदा, नहीं पूजब लइके। हला, हम ना धोई। कैसे ना धोबा? महू ना धोब, जा। जा जिन धोवा। ढेर तोहार ताव बढ़ा होए त बताऊ, ले चलब नैहरे छोड़ जाई। चला, हम तो कूदी ना, कहा रेडी हो कूदी जाई। ना हो, अब तो बीते ही अब करवा चौथ ना, ले चलब छोड़ जाई। दिवाली मंगाउब नैहरे। मंगाउब नैहरे। हाँ। जा मंगावा नैहरे। मनाउब ना, पड़ाका उहीं दगाउब। तोहरे संगे के मनाए दिवाली? जा, हम ना जानत ही का केथा बिना कूदी हऊ नैहरे जाए बिना। और का? दिवाली मनावे के बहाने जाबू घास काटे और धान काटे। जाबू धान कटवाए के अइबू नैहरे में। कटवहिल बितई के उबई के रब, अब जा जब आए धाने के सीजन, तब कूदी हे हो दिवलियन ले चलता छोड़ जाऊ ते, और चलब वैसे ये धनवो काटे आई। लड़बा तू? लड़बे क्या हम? वो वह जाते हंसत की। अब अगली साल भूखी रहब ना, तो धीरे से मैगी खाई लेब जा। मैगी खाई ले, हम तो चाहत ही हम कम जी, जियावत हूँ यही बिना कि बर्तन घिसे हमार कपड़ा बांझे। कुछ देवाये तो नाहीं करवा चौथे में, सब फोन लगा लगा पूछत है। सब लेही बिना भूखा रहता कि सब ले बिना भूखा रहता करवा चौथे में? तोहरी की नाहीं, जैसे तू सोचत हो। बड़ा आन है। कुल मिली स्टेटस लगाए दिहिन, उनकर मेहरारू, उनकर मेहरारू झुमका पाइन, झाली पाइन, पायल पाइन, तोहरे देख ना। तोहार मुँह बा झुमका झाली ले चांदी का अंगूठी दे दे होता तब लबलबाई केहू का चांदी लाए तोहार मुँह बा। चांदी के दे होता झूठे कहीं डांग। आए रही ऐसे खिरमिटी से नैहरे से, खाए के चाप मोटा नहीं, तो जब नैहरे जाही तो यो एक हमार बिटिवा खड्डिया ही ऐसा ही है। हाँ। मोटे देही खबई की ही। तहू खाए के मोटाई जा। हम काहे मोटाई जाई? ऐसन तू खिरखिरी तोरी के नाई मेहरारू रहत के मोटाए का? आए हट्टा, तू ऐसे संठान रहबा। सरसौटाए। एक ही दिन पीटू देब सरसौटाए। भगवान करे रोज करवा चौथ पे रहे। रोज करवा चौथ पर रहे। रोज तू पूजा ऐसे कम बोले। उपवास रहे, ऐसे बुत भई काल मुँह बंद रहा। काली संतियान ना बोलब। उते कन्नी कैसे बोल ले, हम तो कहत हई ने, पुअरा मरोर के ऐसे ऐसे होलियार ले, खरचोर लेते ने, बोलत है। कालिक संती बोलत है। हमें ले 4 दिन बंद रहबू, त 50 दिन मारी नहीं बू हमें। कैसे तू इतना बोल लेता है? बोल लेता है। कलिये भूखी रहे, तोहरे अंदर पावर आएगी का? अब तक तो बोल देत रहे, बुत रहत रहे। पड़ोसिया के देख के हम इतना बोल लेता ही। वो अपने मेहरारू चाप के रखे रहत है। हम कहत रहे, ओके, उल्टा होई गए। वो अपने मेहरारू ठप से रहत है। खाली गोबर फेंकत है, सबेरे पड़वा के चलावन चलावत है, और लोटा लेके हग के आए के बाद ना एको काम ना छुअत। हाँ। बैठ के आलथी पालथी मार के मठा दूध दही चापत आ। हाँ। मेहरारू उठे, उ कुल डह डह काम करे। और हम ओसे कहत रहे कि अपने मेहरारू ठपस के रखा करे। यहाँ हमार मेहरारू चाप चढ़िब करे, जब कब जीव हच्चे से निकल जाए, पता ही नहीं। कहाँ करेजवा ऐसे दरर देई? देखा, देखा, यही देखा। हाँ। देखा कैसे दरेरे बिना कूदी आइन। हम तो जानता ही यही, तू मौका पावा छुरी चलाई दे। निकाला अपन गुर्दवा धई छेद कई देई, निकाला। अरे मोरे माई पिराए लागी तो मुँहा मटक ये कहाँ गुर्दा बा? नीचे होत है गुर्दा। जहाँ ही होत है, हाँ। हम ना पढ़ा लिखा है, जहाँ जानत है वहीं पकड़ब। जा हट के, अच्छा कपड़ा सपड़ा धोवा, जा तई चाहिए बना लिया बा। जा सबेरे से उठा आई, एक बीरा सुरती खा जात रहे, उहो आई के पड़ोसिया छीटे के पड़ी सुरती, और उहो एक बीरा जम्मे रहे हबो के ही चुकाऊ गए। आज जाब मेला देखे, अब हम जाई बनाई, यही होई के सबेर। अब अगली दाईं करवा चौथे के दिन मौन व्रत रहब हम। अगली दाईं भगवान करे करवा चौथे के दिन हम घरे रहबे न करी। चला जा विदेश हम। अरे राम रे, फिरंगिन संग मनाउबा ना? और का? तोहसे त नगदई रही। विदेश जाही फिरंगिन पटावई, उन्ने गोर गोर लड़की संग है। हला, ला, ला, बैठ के मोबाइल चलाओ, वहाँ दिमाग सही हो जाए, जात है, अच्छा चाय बनाए के लिए आई था। अरे यार, हे देखत है, बगलिया भौजी स्टेटस लगाए हैं, मेरे प्यारे हस्बैंड, आ तोहरे संग है। तू का प्यारे कहबू, तोहरे जीभी में ऐसन जबान ही नहीं बा, तू नगद से बोल सकत मेरे हंसे हुए बैंड, जिसका मैं हंस हंस के बैंड बजाती हूँ। हंस हंस के बैंड बजाती हूँ। जा, ले आवा, चाय ले आवा। जाब न त का तोहरे बगले बैठ कैसे देवका खियाई, बेकोरी क्या इतना देवका खाई लाई जान तोहरे बगले। अरे यार, तू कुछ दिया ना करवा चौथ की झूठा ही कुछ लगा देई क्या? निकाली जूता का है। एक ठे मरबा, 10 ठे मारब। जनता ही है ना, तबई तो चुप मार के बैठे रही थे, देखी थे खाली, सुनी थे, बोली त ना एक जा, नाते। निकल ले धीरे से।